जय जने अइहैं, लादी हंसे मा लाद दी। भैया हमरे एकदम पगलाए हैं। दुलहिन, ए दुलहिन। ये ना हो, हमरे जीव का नरक करे यहाँ एकदम से सब जने। का बा दुलहिन, काहे त गुस्सान या हमसे? हट जा फूफा, तू हमरे लगे बस। अरे काहे त गुस्सान या, बल बतावा, हमार कोई गलती करे का तोरे साथ जो गुस्सा गया है जोर से? फूफा, जैसे हमार कौनो इज्जते नहीं है, तू हमरे ऊपर 50-50 रुपया वाली नोट गड्डी एकदम बहा द्या मुँहे पा। का दुलहिन, फिर वह पैसा के बात करू, देखत या हमार गड्डी गड्डी लेहे ही। हाँ? हाँ। इस तरह कितना पैसा उधरे यहाँ तू? अरे बहुत है, पूरा बक्सा भर के धरे ही रुपया के, जान ले। यही बरे फूफा हम तोसे इतना प्यार करी थे। का रे निरहुआ, मेहमान। भैयो आइ गएन लागत है। जा, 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 जा। भैया आइ गया का? हाँ, तू मेहमान अंदरवा का करत रहे? अरे कुछ नहीं भैया, तनी प्यास बुझावत रहे हैं। तो प्यास बुझ गए? छोड़े ला देह पानी पानी हो गई, अब पहले से बेसी परेशानी हो गई। भैया कहाँ बुझी? मेहमान, एक चीज सुन ल्या, कौनो काम अगर हाथ में ल्या तो ओका पूरा करे के चाही। अरे चाहे भैया, जैसे होए। अरे भैया, वो तो पूरा करबे करबे जो हाथ में लेहे ही काम तो। तन, मन, धन सब लगाए दे के चाही। तन मन तो लगाए ही, धनो खूब खर्चा करत है, ऐसी बात नहीं ना। अच्छा मेहमान। हाँ भैया। तई एक ठोर वो वकील के लगे चला जाता, दहेज प्रथा वाले के। दहेज प्रथा वाले भैया? हाँ, हाँ। अच्छा ठीक है भैया, फिर जाई? हाँ, तई के जा, ओकरे लगे चला जा। ठीक है भैया। बाबू। ए, दुलहिन लाओ चाहिए। ले। देखा बाबू, मीठ ऊठ क्या है? दुलहिन, एक चीज है। बोला बाबू। देखा, कमाई धमाई तो तोहार सबके कुछ है नहीं। नहीं बाबू। हम इतना बढ़वार मनई नहीं ना, हमरो कमाई धमाई सब खतम हो गया है। एमे कै चम्मच चीनी डाले है? बाबू, एक चम्मच। कल से चम्मच अकेल डाले। हेलो। हाँ संजना। का बाबू? हाँ। अरे कुछ नहीं संजना। हाँ। हम तोके बहुत हचक के प्रेम करता हूँ। हाँ। अरे संजना, हाँ। महतारी कसम, हम तुम्हरे बिना एक पल ना रह पाए, और तुम कसत रह लेती हो। हम अपने बोगस बात कइके चली देखी घरे के कार काज। ए संजना। हाँ स्वामी। फूफा के देखो। हाँ, हम दहेज प्रथा में लदि गा है। दहेज प्रथा में लदि गया? हाँ, वो बाऊ उनका भेजे हैं कौनो वकील के साथ। हाँ, वकील के लगे भेजे हैं। हाँ। का कही? ए स्वामी, पहले बटोरवा लो के बाद कहा। ए, सब बटोरवो करी हम। ए, संजना, आवा तो तोका गुस्सा से बात किया ले। सही स्वामी? हाँ। चला स्वामी, चला, चला। एका आजा बात बटोर के, इसे भाई के। चलो स्वामी। चल। चल। ए स्वामी। हाँ। कहाँ कही? हाँ। स्वामी देखा ता हगू तो बहुत चलते थी। अरे का करी रे? ठीक है तू आए। पैसो तो नहीं है, 225 रुपया धरे हुआ तू। अरे पैसो नहीं ना, पैसो। ए, कलाकारी करी कइले ना, पैसवा जुगाड़ तो यूं हो गया, यूं। आई खार बहे। हाँ का? बतावा स्वामी, बतावा। बताई? हाँ। चला आवा आगे बताओ। चलो, चलो। स्वामी, हाँ? बताया नहीं का करे का है? ना। हाँ। इतनी दूर है ये है। हाँ, हाँ, हाँ। अपने लगे पैसा नहीं है। नहीं। तो पैसे मारा तू इसे भिजने का। हाँ। तो कुछ आ जाए। मगर तेज से जिन मारे, हाँ? नहीं, तेज से नहीं मारा, तो मारा है तो। हाँ। अब तो गुस्सा आ गया। हाँ। इतनी दूर ना केहू न केहू आए के मारा, तुम्हारा पैसा दे देंगे। हाँ, हाँ, हाँ। जैसे पैसा पाई जाओ ना, हाँ। वैसे जाओ ना, हम तो गोरा लूँ। और आपको काम हो गया, दू जने फुर। ठीक है स्वामी। चला, सही प्लान बना है, हम झोरा लेके भागा भाई। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे। ए, वो झोरा झोरी। जा, आपन आओ जैसे मन का है। का भा संजना? देखत नहीं हमका, हमरे स्वामी मार के चले गए। काहे बिना मारे थे? हमका तो याद आ रहे शॉपिंग करवावत, पैसा उसा झोला में थे, हमारा सब छोड़ के चला गए, हमका रास्ता में छोड़ दे। काहे परेशानी, तोका हम दे दे शॉपिंग करे खातिर ना। लावत पे हम होगा, हम घरे कैसे जाते? ले आ। कितना होई? रख ले भाई, भाई तू देख ले, लूटू ले तू। चलो, गाड़ी बुला दे, चला, हाँ? नहीं, हम चली जाब। ए स्वामी, आवा, होई गया काम। हो गया काम, हो गया? हाँ, हाँ, स्वामी, 7000। ए, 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 तू क्या कर दिया? तू क्या हो रहा? अरे, तू, ए, ए, रुक, ए, रुक, रुक, ए, रुक, ए, पैसा, पैसा। गया? मामा पैसा ले गया ना? 7000 रुपया ले गए। और साले लड़की पीछे भागो, ले गया पैसा ना, नौटंकीबाज है। लो, लो, साले 5 रुपए मांगता हूँ, पैसा नहीं निकलता है। जा सारे तू। ए स्वामी, हाँ? ई तरह कबो प्लान बनवा जे। हाँ, और ए लड़की, हाँ। तो हमसे इंग्लिश में बात करा करो। इंग्लिश में बात करी? हाँ। हाँ, हाँ। देखे नहीं भसर पर बे। अब हम इंग्लिश में जवाब तो दिए थे ना, अब तू इंग्लिश बोल, तुमको बताओ। हाँ, हाँ, चला, चला। सीताराम, सीताराम कहिए। ए, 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 कहाँ जाता है रे? हाँ, ये सुनो, खा के बाबू जा। आई बोली, अरे तोरे कुछ समझ में आए का बोल के गए? हाँ, बड़े कुछ बता, कुछ बता, बाबू, कुछ बता। अरे, का भाई करती है ये? ये का बा बोलता है? बाबू, ये अंग्रेजी आता, तू बोला। कौन अंग्रेजी है यार? बोल गया, हम तो कुछ खा, हम तो कुछ खा, हम तो कुछ खा, हम तो कुछ खा। हाँ, ये, ये, ये। हाँ बाबू, बोल ले क्या? स्कूल में पढ़ा था? अरे, ये अंग्रेजी या? हाँ। बाबू, नहीं तो ये तो एको पल्ले नहीं पड़ी, बोले हम हूँ, लेकिन एको पल्ले नहीं पड़ी। हाँ, यहाँ पे। हाँ। का जनी का होई गवा मेहमानवा, कहाँ इतनी जून होई गए, अबे आवा नहीं, का जनी का करता है, चली देखी तो। ये भुंजूर पे जो कला हरिया वही हम। गतिया है हमार, जौनी मुनि करी था है, ई साला ई हुलु लुलु का जनी का सीखे। कहाँ कहीं भाग गया, हमका परेशान न करा। गतिया है भाग्य हमार। अरे तुम्हारा जा जाने की नहीं। अरे यार। अरे भैया, हम तो घरे आवत रहे, हियाँ कैसे तू आ गया? ही हा, ही हू हा। ही हा, हू हा। का भाई बोलत है, कुछ समझ में नहीं आवत है। अरे तोहरे का समझ में आए, पढ़े के जूनी तो बकरी चराया है, गूलर खाया है, ये अंग्रेजी है, अंग्रेजी। अरे पढ़े नहीं रहे तो का जानी। ये का सूरज हुआ? हाँ बाबू। तो हाई स्कूल के पेपर देहे है ना? हाँ। अंग्रेजी में का लिखे है तो बताओ। देखा, ई पढ़े है, तोहरी की तरह ई लंठ गमान नहीं है। अच्छा चला, वकील वाली बात बताई। अब चला। नहीं पढ़े पाए तो का करी? चला। भैया, ओसे करे वकील से मिले हैं। हाँ, हाँ। बताए यहाँ, चाहे टेंशन जिन ले, चाहे जे हो, ओकरे ऊपर इतनी धारा लगवा देबे, 420, 398, 225, 325, 328, इतना लगा दे, उ सार बर्बाद हो जाए, चाहे उ जे होए जान ले। बस भैया, बस ठीक है, फिर इहे करवाए द्या। हाँ, ठीक है भैया। चला, ठीक है। बैठा। अरे राम। ए बाबू, हम जाती गुल्ली खेले। अच्छा भाग जा, तैं के पढ़ाई लिखाई में ध्यान दे रहा है। अच्छा भैया, हम जा देते हैं खेते, कुछ काम में करे आई, हाँ? चला, बैठा। चला।